देख, वीडियो के रज्जा उड़ा दी, हुई पूरी गोली हो जाई। मार सारे, पहले निकरा था। का रे सारे, तोने यहाँ गोली खेलत है, स्कूले ना चले को पढ़े? ओ मार साहब, स्कूलवा तो वही 1 जुलाई खुली ने। कहिया सारे स्कूल में नाव लिखात बा, कहत है 1 जुलाई की स्कूल खुली। ए लड़का, हम एक ठे इंग्लिश मीडियम स्कूल खोले हैं, बहुत बढ़िया स्कूल है, चलत जा, नाव लिखा ले जा। त सारे अबहिन हमरे स्कूले में से पछरी साल गए फेल होइके, तब तक कौन स्कूल खोल ले? मार साहब, अब तोरे स्कूले में हम ना पढ़ब, जाती है बैंक वाले स्कूले में नाम लिखाई। अरे इनके स्कूले में पढ़े जाबे, 50,000 महीनवा फीस लइहें और कॉपी किताब के अलगे पैसा लइहें। हमरी किहाँ रहबे, फ्री में पढ़बे, खाना पीना कुल मिली। नाही लड़के, तोहन लोग हमरे स्कूल में नाव लिखवा ले, 10,000 रुपया महीना फीस लेब और पढ़े वढ़े की जरूरत ना रही। डायरी में लिख के दे दे, तोहर माई बाप तोहरे घरे पढ़इहें। चला तब तोरे स्कूल में नाम लिखाई। चला, मार साहब, हे लड़के के नउआ अपने स्कूल में लिख ला। लिया के तू करे है, इन्हें अपने स्कूल में नाव लिखाए, तो कैसे नहीं लिया के चला आया? हमारे स्कूल में बन के तैयार ना हो तो 20,000 रुपया लेके दो टाली ईंटा गिरवाया, कई साल से नउआ लिखे शुरू करब ने। अरे 450 बीसी शुरू कर दिया भाई, स्कूल तैयार ना भाई, का करे लइए रहे, नउआ लिखाए? अरे हमरे पैसा कम पड़ रहा मतलब। सारा वो पैसा कम पड़।